अब सांसदी जीत गए, हमका सोफा चाहिए, एकदम मखमल वाला चाहिए हमरे ना, आराम से बिल्कुल रहे। हे, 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 कहाँ? सांसद से मिले के रहा। हमसे यहीं माछी मारे खातिर खड़ा है ये। तो उनका बुलावा, यहीं मिल जाई। नाय बाटन, गए दिल्ली। दिल्ली गए हैं? हाँ। झूठ बोलत हा, उहे सोझे बैठा हा। हाँ, तो मीटिंग बिजी है, ना मिल पाई। तो ऐसे बताए देना नतिगाड़ू, का झूठ बोलत हा, दिल्ली गए हैं। हाँ, और एक बात सुन ले, तोहरी के ना ऐरा गैरा से ना मिली। नतिगाड़ू ऐरा गैरा कहा, हमसे ऐरा गैरा दिखात ही। और का? अच्छा, वोट लेवे के रहा तब ना दिखाने ऐरा गैरा। तब उनकर गर्ज रही। गर्ज रही तब गोड़ धई धई वोट मांग जात रहा। तब उनकर काम रहा तो उसी से मिले खातिर। मिले काम रहा ना, अब की आई है ना तो जूते चप्पल बरसाइब हम। हाँ, जब जाए तब बरसाए दू। हाँ, बिन बुलावा हम मिले के बा हमका। अरे ऐसे कैसे देखत हो, मीटिंग बिजी है ना? तो ना जाए देबा? अच्छा, यहीं रहा, पूछ के आवत ही हम। जा। देखे रहा इनका। सरकारउ लगा देन बा, सांसद गड़ धोवाई करा, विधायक गड़ धोवाई करा, एक आध दिन मूड खराब होए, नौकरियो छोड़ देब, चल के नदी में मछरी मारब, आराम फर्स्ट क्लास जियब पूरी जिंदगी। ए रे दोखियो, उठाओ सांसद जी के। सांसद जी, ए सांसद जी। का रे? ए आइन बुलावई। का बा? पता न के मेहरारू आए मिले खातिर तोसे। जा कहे सांसद जी बाटेन नाई। अब खड़ी होके देखत बा। अरे तो बताए ना, आइ पाए, बाटेन नाई, सांसद जी दिल्ली गए हैं। बताए कहा बुआ बैठे आए हैं, हम बिना मिले ना जाब। चला ठीक है, जा, बात सुना। हाँ। उनका समझा दी, ज्यादा टाइम ना है मेरे पास, ठीक बा? हम सिर्फ 2 मिनट टाइम देब। उनका बता दी अपन कुल जौन है नोट लिख के याद कह रहे हैं। ठीक बा। का का बोले के बा, ठीक बा? ठीक बा। हाँ, और हमका शो में डिस्टर्ब ना करा जाए। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। हाँ, अब जौन मेहनत किए है, अब पूरा ओकर ना आराम से सोऊ। ठीक बा। हाँ, जा, जा। जाते ही लिया के आवत ही। हाँ, जा, तुरंत लिया के आवा। ठीक बा। जा। और तू ध्यान दिया, यार वार, केउ आवे नहीं पावे। ठीक बा। हाँ। खड़ा ही रहा, भाग ना जा पाई। नतिगाड़ू नहीं तो चुप ही रहू। चला बुलाएन। बुलाएन है, नतिगाड़ू इतना देर लगाई दी है। कुछ लिए नून त ना आई हो बम बम। हाँ, दगाई दी तो हूँ के बचे रहा। चला आवा। चला। यहीं रहा तू। ई गोल गोल घूमा। अब हाँ, एक बात सुन ला। का हुआ है? तोहरे पास 2 मिनट टाइम बा सांसद जी से बतलाए खातिर, चाहे जौन होई, आपन बोल बतलाए लो, ठीक बा? नतिगाड़ू, वोट लेवे के रहा तो सारा दिन गाँव गाँव घूमत रहेन, अब राज के काम बाटे तो 2 मिनट के उनके पास समय बाट नहीं। हाँ, तो आपन उन्हें से कह दू। हाँ, कह दू। ए रे, रुकियो, उठाओ। ए सांसद जी, सांसद जी। हाँ, का रे? ये आ गए। के आई है? ये तोके बुलावत। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, रुक जा तू, तू तो और भी आए बाटू। देखे तो कुर्सी टूटे बा, तू आना रहू, मोतियाबिंद बा आँखी में। अरे, तो टूटी पे का करे, ये कहीं आई रखे है यार? इसे रखे दिखावटी में शो पीस है। तो दूसर मंगाए ले ना। ई ने हम रखे बाटी, हमारे यार दोस्त आइ गए, नेता विधायक आइ गए, बड़े बड़े लोग, उनके से के लिए। अच्छा, केथक तोहरे अब कमी बाटे, ये मंगाए ले नया। अबे बहुत कमी बा, देखा बे घर बनवा ले मेरे, पहले मड़ई रही। हाँ। अब बढ़िया से अपने घरे से रोड तक ना बढ़िया पिच रास्ता बना जाइए, हमार गाड़ी जाए, हम जाए ना, आस पास हमरे माटी न लागे, खरोच न लागे। क्लियर है? कहत है कैसन कैसन कुल बॉडीगार्ड रखे बाटा, अंदर ना घुसे देता हाँ। अब इतना झूठ बोलत है ना, कहत है गहन दिल्ली, अब मीटिंग में बिजी यहाँ। कहो आवे ना दिए। तब की दइया आवे दे रहे, तब तो गाड़ी में हमरे बत्ती लगाए रहा, ऐसे कैसे आवे दे बतावत है? चला ठीक है, आवे देख रहे। ठीक बा। बतावा, बोला का समस्या है? समस्या यही बाटे ने। हाँ। कहे रहा कि जब जीत जाबे तो तोहका घर और बनवाए देबे। अब पानी बरसत है, कुल हमार मड़इये चुअत है, हमें व्यवस्था कर दे रहा है के। कब कहे रहे हम? जब ना जीता रहा तब आई। अरे रात गई बात गई, बात समझा, ठीक बा? हम उ सब भुला चुके हैं, हमरे याद ना आइबे। अब जीते के बाद जौन पूरा खर्चा के है ने, आपन पहले ओकर निकारब, ठीक है? अरे तो जौन वादा करे रहा उहो तो कुछ निभावा। अरे वादा फादा जाए तेल ले, देखा हमरे पापा जौन है ना रखे हैं दो बड़ा बड़ा बक्सा, जीते के बाद जितना जौन है ना पैसे पावे ना पहले ओकर बक्सा भरब, ठीक है? जब बक्सा पूरा बच हो जाए भर के, ओकरे बाद जब पैसा उबरे तब तोरे से बारे में सोचब। अच्छा चला, घर दुआर ना देबा, लेकिन हमरे घरे खाए के कुछ नाहीं बाटे। हमार लड़किया वैसे उपवासे सोवत हन, कम से कम कुछ खाए के व्यवस्था कर दे। अरे वही हाल तोहार ठेका ले हम, हाँ? ठेका ना ले, वोट लेवे के रहा तो गजब ठेका ले रहा, आई आई जवन आय का कह जात है लुगरी और पैसा बांटत रहा। अरे तोहार एक वोट से हम जीत ना गया, ठीक बा? नहीं, बताओ तो, 1 रुपया ना डावत, 100 रुपया ना होई, एक वोट से ना जीते है। भाई, एक वोट से कुछ ना हो, ठीक बा? एक ही वोट से मनई जीते। बात सुना, तोही ना पूरा जिलवा हमका वोट देब, ठीक बा? अगर तोहरी के ना पूरा जिला के मनई हमरे यहाँ आए जैसे नाटक करे ही ना, हमार तो दिन बेकार हो जाए पूरा। बड़ा तोहार दिन बेकार होता है, ये टंगरी फैला के सूतत है, तोहार दिन बेकार होता है। अबे हमार बहुत सपना, बहुत ख्वाब, ठीक बा। अबे हम देखा, चार ठे ना फॉर्च्यूनर लेब, दू ठे मर्सिडीज, ओकरे बाद पूरा बॉडीगार्ड लगाउब, साथे हमार ना खचा खच, खचा खच गाड़ी चले। ओकरे बाद ना लखई वाले राजा लखत रही। अबकी जान ला सांसद जीते है ना, सांसदी, मुख्यमंत्री बनब, ओकरे बाद ना प्रधानमंत्री बनब, फिर राष्ट्रपति बनब। ए बचवा, सरकारी मनई है तोहार, हम जोगवत ही, ठीक बा? ठीक बा। हाँ, अगर सुरक्षा में लगा है तो यार बार लखत रहा। ठीक बा, ठीक। हाँ। देखा सांसद जी, यही हाल रहे। चुप रहा, पहले इनसे बात करते हैं। ना जीतबा। चुप रहा, इनसे बात करते हैं ना। ना बचवा, ट्रांसफर करा देब ना, ऐसे चक्कर कटबा चारों ओर पूरा प्रदेश। ठीक बा, ठीक। हाँ, लखा चारों ओर सुरक्षा में देखा। बतावा। घर ओर बनवाए लेहे हैं, लहलहात बाटा। अरे तो आपन न बनवाई, तोहार बनवाई, तोरे लिए हम लड़ा रहे। अरे तो केथा बिन हमसे जिताए हैं तोहका? जिताऊ हत, हम आपन पहले भला करब, आपन फायदा देखब, जब बचे तब तोहरे सब बारे में सोचब। बचे तब सोचिही, का करे तोहसे बचबई करे? अरे तो जब साड़ी बाटे, रुपया बाटे, मुर्गा बाटे, दारू बाटे, तब नाई कहू सांसद जी पैसवा कहाँ से आवत बा? हाँ, तो बतिया सुन ले बचवा हमार ना, बाबू के हमर जौन खेत नाम से रहा ना, ओका बेचवा दे 5 बीघा। 5 बीघा खेत बेच के जानता हूँ, जौन पैसा कुल लगाए बाटी, पहले ओका निकारब, ओका भरब आपन, ओकरे बाद फिर आगे बात होए। तो हमार काम ना होए? कौन काम? जौन वो बतावत है, हमरे खाए के नाई ने, हमरे घर दुआर नाई ने। तोरे खाए के नाई बे? नहीं। तो पानी पी के सोवा, पानी पी के पेट भर ला। अरे हम तो सोई जाब, लड़कियन कैसे सोइही? लड़कियों को पानी पियाई दे। के पानी में देखा, पानी में थोड़ा नमक डाल दे, वो खट्टा लागे, पी ले, पेट भर जाए अपन। नमक तो नाई ने हमरे घरे। अरे अब तोरे घरे नमक ना, नमक देवाई? हाँ। चली जाओ बम्बई, बम्बई में समुद्रे में पानी ले लो, खट्टा होत है। तो वहीं जाए खातिर तो भाड़ा किराया चाही, टिकट चाही। अब तो अरे वही भिटुआ पर रही बाटे, उहे लेके मिला के दे दू, पी ले। चुप ना दिगाड़ा नहीं ते। हे, हे। 3 घंटा में लखे खड़ा होई के, अब यहाँ आए तू बकवास करत पहले बात सुना, ए सरकारी ऑफिसर हन, अपशब्द ना बोल जा, ठीक बा? कुछ बोला जिन। तो हम सांसद जी से बात करत है ना, तू का बीच में बोलत है? तू जिन बतावत ही। तू जिन बोला। ठीक बा। अब तोका अगर हम रास्ता बतावत है जाए खातिर, तो तोका ऊपर ले जाई हम? तू अपन रास्ता अपने पास रखे रहा। और कौनो समस्या? हाँ, कौन समस्या और तोहका सुनाई? जौन सुनाई ओकर हल ही नहीं कई पावत है। समस्या सुनावत। खड़े खड़े थक गए हो, जानते हो, नीचे बैठ जा, बैठ जा। बैठे ना, हम जात अरे ही। बैठे, बैठ जात ही हम विधायक के लगे। और सुन ले बात हमारे। हाँ। अब की बार जीते, आपन बढ़िया से देखा गाड़ी घोड़ा, ओकरे बाद बढ़िया से घर सर बनवा लेब और बियाह कर लेब, ठीक बा? और बियाह एक ना करब, सात बियाह करब। बियाह जब कर लेब सातों, जब हमार बियाह हो जाए, जब खुश हो जाओ अपने से, तब तोरे से बारे में सोचब। हाँ, तो हमारा सुन ले। हाँ। अब की दाईं तो वोट देके जिताई दिहे ना, अब की दाईं आया अगर दुआरे ना, तो लड़कियन के चप्पल और हम लाठी लेके न दौड़ात, कहत का रहा, मार के तोहार ये टकलई हम फोड़ देबई। अरे जा, तोहार हम देख लेब, टकला फोड़ देबू। तू हमका बात सुना, तू हमका छुई नहीं पाबू, ठीक बा? हमार बॉडीगार्ड बाटे न, मुंशी बाटे न, पूरा हमार सुरक्षा लगी बे। ए, छुई दिहे तऊ। तू सब यार का करता है? अरे छुबे केस राव, जब जात है ओटवा मांगे नेहुर गोड़वा ना छूते। एक काम करा, गेट फोन लगाओ, गेट पे जा नहीं पाऊंगा, गेट पे। ठीक बा। गेट फोन लगाओ, तुरंत लगाओ फोन। हेलो। रोकें। वही गेट के रोक के रखा हो का मेहररुआ के? हाँ, रोक, रुकवाओ। हाँ, ठीक बा, आवत ही हम। चल, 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 चल। चलावा। आओ जल्दी, आओ, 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 आओ। उनका बताई तब भाई हम। कहाँ, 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 कहाँ जाता हूँ? जाए तो घरे, और कहाँ जाबे? सांसद रोके हैं, कहाँ जाबू? जाए कि नहीं? हाँ। खड़ी है। हे, टकला हमरे मार के ना गजब भागू है। सोचू बस चला जाब, तोका एका नाई पता बा, हमार चारों ओर सिक्योरिटी लगाएन, गेटे पे लगाएन। अरे नदीगाड़ू, हमरे से एक बदौलत लगवाए है। हाँ, तो पहले सोच लेकर आगे पीछे कुछ करे से पहले, ठीक बा? दाग दे, दाग दे। अरे जा दे यार, इनके से वोट देब हम जीते ही, ठीक बा? कम से कम इतना इनके लिए छोड़ देते ही, ठीक बा? जौन वोट दे हो, इनका तोका छोड़त ही। अब अगली बार वोट दिहू, ना इतना वोट हमका ले आवत जबरदस्ती वोट वाले तोका से मार के, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, जा, जा, आज के बाद, सुन ले बात सुना, जा, आज तोका जा देते, आज के बाद ऐसन गलती ना केहू। हाँ, ठीक बाटे। हाँ, जा। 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 नदीगाड़ू अपने घरे कुकुरो शेर भा रहत हैं। देखे, अब तू ना ही गेट पर है, तू सब गेट पर है, तू सिर्फ, तू गेट पर है, हमसे जाते गाँव में। और अब जो है। हाँ, हाँ, हे, चला गाँव में तो चला। चला। हाँ, गाँव में चला, थोड़ा देख ले गाँव में। बारिश भई बा यार, कहाँ गाँव बा? अरे, वही गाँव में ना चलबा? ना यार, चला गाँव में। चला आवा। ए, अरे यार, हमरे साइड में आगे से आगे पीछे भागा था, अब वहीं के मार दे गोली वोली तब। पिछवा से महू मार देब ने। हाँ, तो हमरे बगल बगल रहा। ठीक बा, चल। ए, तू अपन रहा यहाँ, आओ। बतावा ला, सारा रोड जौन है बहि के हियाँ गड्ढा में चला गवा बाटे। अब गाड़ी मोटर कैसे आए, मनई कैसे अइहीं जइहीं, हमरे कुछ समझ में नाई आवता। कहे रहन सांसद नदीगाड़ू ना, तोहरे घरे हम हाईवे बिछवा देब, तोहार रोड एकदम बनवाए देब, लेकिन इतना दिन होइ गवा, सांसद नदीगाड़ू आज तक झाँके ताके नाई आएन। अब हमरे नंदी के बियाह पड़ा बाटे, बराती अइहीं, घराती अइहीं, सब कौने कहीं जइहीं, दुल्हा के गाड़ी कौने काहे खड्डवा में घुस जाए। लेकिन इन्हें सांसदवा के बतावे, एक बार मिल जाते ना, मुँह मुँह के मारित नदीगाड़ू के मुड़वा कुल बार बीन लेइत, सांसद जौन बड़का बना है। का मलकिन, केस बिगड़ी हो, कुछ कहत हऊ का? नहीं, कुछ नहीं, बस देखत हा हियाँ के नक्शा। हाँ, देखत था ये रोड जानत हऊ। हाँ। लेकिन हमरे अंडर में ना आवत जानत हऊ ई। तब केकरे अंडर में बा? ई आवत ना अमेरिका के राष्ट्रपति के अंडर में। अगर हमरे अंडर में आवत होत ना, तो हम बनवा दे होइत। का बात करता? कुछ दिन पहिले तोहरे आदमी आए रहन, कहत रहन कि एका रोड ना, हम हाईवे बनवाई देबई। अरे, तू फालतू बिगड़ी हो, का बात है, के बतावा बात? बात कुछ ना बा, हम कहत हई ना कि एका रोडिया हमार बनवाई दे, हमरे नंदी के बियाह पड़ा बाटे, 4 दिन में बारात आई, तो जौन है कैसे गाड़ी मोटर आई जाई। अरे, तू निश्चिंत रहा, अगर देखब, अगर बजट होए ना, हाँ। ते काम बनवा देब, टेंशन ना बिल्कुल ना तू। चला ठीक बा, हियाँ बात ना करे, चला घरे बात। चला, चला, चला। आवा। आवा, चला। कहाँ लिया चलती है? आवा बताई कहाँ लिया चलत ही। तोका राजा के ना महल में लिया चलत ही, बैठा। हम खटिए बैठे अब? तो काऊ तोहे बिना कुर्सी लगवा दी हवाई जहाज वाली? देखा, जब सांसद ना रहे ना तो बैठे रहे खटिए पे। अब सांसदी जीत गए, हमको तो सोफा चाहिए, एकदम मखमल वाला चाहिए हमरे ना, आराम से गुलगुल रहे। अच्छा, तोहे बरे हम जाई सोफा ले आई किराया भाड़ा पे? चला ठीक, जो इतना कहा तो बैठ जाते हैं। मार के बैठा। बैठे तो कहाँ गरमा दिया है। हाँ, तो यार, ए भाई, ए, तू सब यार हमरे सुरक्षा में यार से बैठ जाता है। हम कहा था यार, पैसा लेता, तनख्वाह लेता तो गया, सरकार देत बा, ऊपर से हम देता ही, और जहाँ पउबत से घर से बैठ जाबा। सरकार देत बा, तू नाहीं देता है, ठीक बा? ए, जा, खड़ा हो, बतावा। हम ई कहा चाहत ही सांसद कि जौन बाटे ना, जौन हमार रोड देखे हाँ, उ रोड खराब बा, ओका पक्की बनवाई दे। और हमरे अगवारे पिछवारे पूरा पानी भर गया है, तो हम चाहते हैं हमें एक ही पक्का घर देवाई दे। तोरे अगवारे पिछवारे पानी भर गया है? हाँ। तो तोरे अगवारे पिछवारे अगर पानी भर गया बा, तो वहीं अपन ऐसे छपकोरा, वहीं पौड़ा। का करे हम छपकोरी? नदीगाड़ू? और जौन रास्ता बनवावे कहता हूँ ना, हाँ। जौन रोड होत है ना, लोकल रोड, उ ना हमरे अंडर में ना आवत, उ आवत है अमेरिका के राष्ट्रपति के अंडर में, ठीक है? तो हियाँ बात ना करा इंडिया में, ओका बात करा अमेरिका में, तब बने उ। अच्छा, जब चार ठे चमचा आए रहन हमरे दुआरवा, तब तो ई कुल बात नाई करे, हाँ? उ कुल छोड़ा, ई देखा त हमार मड़ही, ई मड़ही हमार हटवाई के हियाँ पक्का घर देवाई देखी। तोहार ई मड़ही हटवाई के ना सफा चट्ट के देब, हियाँ ना कुछ ना रहे, तू खुले आसमान नीचे लेटबू तब सही रहबू। हे मुंडाहू, सांसद है ना, तो सांसद बन के रहा। ज्यादा अपन देखाव जरूरत ना, नहीं जो है चंडो वाली है ना, मारा फाड़ जाए। देखत हो। ए, ए, जितना मार पे आओ मारा, हम कुछ न बोला। करे है, का भनभनात है? हाँ, वह कहा था, ये धीरे रखा, आराम से काम करवा दे तोहार। ठीक है बचवा, इसके सिक्योरिटी में रहा, रखा अच्छे से। हाँ, देखत है यारी बगल। बताओ। और ई सिक्योरिटी के यार ओर चला जाई, ज्यादा ना हियाँ नेतागिरी जिन देखावा, समझा कि नाहीं? मेहरारू होई भले ना, लेकिन छोड़ब ना, बताइ देता कि तू काम करा सीधे से। ज्यादा दिन तो ठीक देखत हूँ यार, फोर्स लाग बा यार बाटे न, तो कहना भाई बिन लें तोहार बरवा। अरे हाथ तोरी फोर्स की देता होता। ला, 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 ला। अब ही ना। अरे। सारा सांसद ही निकाल दे तोरी, ठोक दे कुल गोली तोरे मुड़े में। सांसद है रच्चो, इज्जत ना है बे। इज्जत के तोहार भाड़ में, कौन इज्जत बा तोहार? अरे साहेब, बंदूक ले ले यार, लाइसेंसी है, ले ले। भूल गया। खड़कावे जानत रहा ना, एका हड़काए के नाहीं दिखाई पावता है। चला ठीक बा। हे जौन टकलवा ले है ना, फोड़ के फिर हम ना माचिस धइ के फूक के आग लगाई देब। अब जानता, अब हम ज्यादा यहीं लेट होत बा। हाँ, निकला। चल, चल जाए, अंत चल दूसरे गाँव। चला। चला। अरे सांसद की जरा सांसद बनाई आई है। भूल गया का, पैरवी करत रहा, पे तलुको चाटत रहा सबके, आज सांसद बन गया तो चुढ़ावत हा। एक बार हे, हे, चप्पल के माला पहिनाई दे तू। करे, हे, कत्ते सारे बार बार कनवा में का बतियात है रे? कुछ नाहीं, पूछता का है ना इनसे? देखा, हमरे ये नौकरी करता है, अच्छे से करना है, तो ट्रांसफर कर दे बचवा ना, पूरे इसे भटकबा ही परदेस में। तू निकलबा कि नाहीं? निकलबा कि नाहीं? दीदी जात बहनी, हे, चला, चला। हाँ, निकला, जल्दी निकला। अब। चला। खबरदार दोबारा अगर पैर रखे तो। लड़का यहाँ हुआ सांसद बना है, है जगाड़ू। सांसद बना, कोनो काम धाम ये करें कि नाहीं, खाली आवता, दुआर दुआर छिनराता, मेहरारू पटावता है। अब दोबारा देखान बताइन नहीं हम।